अरे यार मम्मी, जीव जर गयो आज हमार एकदम। का भा? अरे नहीं क्या, स्टेटस लगाए रहे यार, तो सब कहा इतना करिया खान भूजा है, नकोला ना, मुँह भर में दाँतै भर देखात है। तो सबके कहइ दे न, सबके कहे से का होत है? तू कैसन हो, तोहे कितना मानत हू देखे न, इतना पैसा कौड़ी बा, धन दौलत बा, दू दू तीन तीन तल्ला धन दौलत केउ देखत है? दौलत लइका इतना चार नाऊ। मानत है। तू ऐसन साड़ी अच्छी अच्छी पहिर के टहरत हो, ऐसो आराम हमरे की ना केउ गाँव भरे में रहा। ऐसो आराम करत हो, और का चाहे तोहे? बनारस दुल्हन बियाह कइ दू। देखा जाते, करिए बा त का भवा, मानत जानत त बा, तोहार कितना सेवा करत है। जहाँ जाई वहीं हमार बेइज्जती होत है। का बेइज्जती होता तोहार? हर जगह कुल लड़किन कहीं तू ऐसन रहू रोली के थकावन मजबूरी रही, ऐसन दुल्हा से बियाह कइलहू। तो कहे तू सब देखतउ रह रची नगद दे के करे होत। तब तक कहत रहू बियाह होइ जाए, बाद में तू जाबू तोहरे हाथे खाए गोराए जाए, और दिन पे दिन करिए होत जाता है, नो भूजा है नकोला नाई। अब किम ससुरे उसरे ना जाबई। आवतउ है ना दिगाड़ू, कहि दे हम लियाई उआई न जाब ना इनकरे साथ। पालक मम्मी। काहे के? का हो? का हो? कैसन चिल्लात हो? चिल्लात हो। का भा मम्मी? ए बर्तन माजे बिना एका कहे जा माजा तो झगड़ा करत तक हमें ऐसन मेहमान हेर के दे है, दुल्हा हेरे है, कुल सहेली हमार ताना मारत हईन, जब आवत हन उन्हें तो है नाय बानरेस? बाही बानरेस, अपना नाय है मोट के। तो मोट खाई तोरे के नाय बानरेस करिए त नाय, यही भूजा है नकोला नाय। तो हम तो भैंसे से हूँ, हम नाय देखत भैंसे सही तोहसे निके है। बड़ी नगद हूँ की। हाँ, जहाँ देखा तहाँ हमार बेइज्जती करावत है। तोहरे बेइज्जती होत, हमार बेइज्जती नाय होत। कुल हमार दोस्त यार देखी कहीं कि अरे भैया इतनी मोट के मेहरारू लिया है। मोट के बात का भाई, स्मार्ट तो है। बड़ी, अरे इतनी स्मार्ट बाऊ कि हम बर्तन माजित रोज। इतनी स्मार्ट है। ता चाले सहूर माजे ले, बल्ला आँखी में का गए, फूका। भले गए आँखी में कनी क्या। इतनी मोट के बाहिन, इतनी स्मार्ट बाहिन। करियऊ तोहे देखातउ बा, देख अम्मी। करियऊ तोहे देखातउ बा। तोहरे आँखी देखातउ न होए, अनियारे अनियार देखात होए, कलूटू नहीं ते। तोहरे आँखी खूब देखात ना, जोरिया आई बा। फरियाद तोहर कहा, एक अखे तोहर कलूटू न कुल देख ले, मोछ फोछ। मोह हवै कि दाढ़ी मोछ कुल एक भई बेन कर। तोहार कुल अलग अलग भई देखाता। बड़ी आऊ लड़ाई। तू इतना मानत है, सुनत है, तो का ए रोज झगड़ा करत हिन, घरों किच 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 करी। जाए देत ही, उबिवाई ना है ने। तू रची फेशियल ओशियल कराए गोराई जाता ना। हाँ, तोहरी के नहीं गोराई जाई ऐसे। हाँ। भूत लगे लागी। आई हन भूजा हन नकोला ना, हर जगह बेइज्जती करात हन, हम बहुत सही ले मम्मी, अब सहम ना, इनकरे संगे जाम ना, जब लग गोराई न जाई। इन्हें का फेशियल ओशियल कई गोराई। अब बोलू जिन, बड़का फेशियल है तू करे रहत हूँ। हाँ। हाँ, मुँह बनाए हो बानरेस। मोट कहीं कमाई कमाई देत ही, त खाए के मोटात ही न, कहत ही तौने कहत है न, ऐसे कौने कहत है। त का हम जब बियाहवा भरात नाय मोटान रहे, त का करे घंटा मोटान रहू, एस नाय मोटान रहू, जब से देत ही कमाई कमाई न, खूब मोटान जात हूँ। तब खाए खाए तोहरे बोलिया जा, अब जिन दी है। न दे। हाँ, जिन दी, लेबो न करब। तोरे तबे बोली देखत है, अम्मी करियऊ के जबान नाय बंद होत, कलूटू। जबान नाय होत, हाँ, एक त करिए खान, ऊपर से पुकुर पुकुर बोलतउ हन। हाथी ऐसे ऐसे डोली, अब हाँ उठी ती कुर्सी में ससक गई हुई। यही तो, यही कहे जात रहे हम मम्मी सब, हाँ कहीं कि कुर्सी में ससक जात ही। जहाँ जहीं ससक जहीं उठबे न करी। और जहाँ पुनः जहीं अब नहीं अनियारे में खड़ा कइ देना, तो देखाबे न करिहीं, बोले चला। तो हम तो लपलपाबे करित है। तू तो चुरैन से लपकत रह, तू लमोए से। और तू तो कह नाय दिखाई, नगद बनाए दिखाई। तब बड़ तोहे चुरैले लाए तो हबे की है। चुरैले भुजौनू नहीं व्यापार हो गए एकदम। के तोहे हरकई? चुप। कलूटू नहीं माइक सामने लड़त देखा तऊ, एक त करिया हन, भूजा हन, नकोला ना, जबान देखा। हे देख, कहियो दाई कहिबे भूजा हन, नकोला ना। कहब। अब कहबे रखिए लगा, जिभिया खींच ले तोर। देखा तऊ कैसे कहता है। सोचे कि हरक देबे। चल तू ना, हम तो मिल के मुड़िया ऐंठ दे, इही निपुर जाए। ऐंठबू तोहार ऐंठवास लाग बा। खाए के पली हऊ, हमरे पैसा पे कहत हऊ कि जे राम पड़ोसी देखे त का कहे? का कहे? भुजौनू के। चुप रहा। कलूटू नहीं त ना दिख गया। चला भैंसियो, अब तोहार साइकिल पर से गिराइब ना, निपुरा जाब। आवा। जब आओ तब ना। चला नैहरवा बताई तोहे। नैहरवा थई। नहीं आवो, फिर अइबू जब वहीं से तब ससुरवा से। हाँ। आवत बताई तोहे। जाबे न करब, जा। कैसे ना जाबू? कैसे ना जाबू? ए, इनकरे ना। जाए दे। सब जने हमें इतना बोलत है, निहिर डर के मारे हम बजारे उन्हें लिया ना जाती। तई का लिया जाबे, हम तोके ना लिया जाइत। मनई देखी कहीं ई भैया माइक बैठाए हन अपने। सब तो तोहार इतना तारीफ करत है कि बड़ा मेहररुआ निक पाए है रे, ते बानर ऐसा है। कुछ ना तारीफ करत, केहू ने मुँहे सुने रे। फोटो ना रहे, सबका सरकारी नौकरी वाला दूल्हा, मजा लेत रहन। सरकारी नौकरी वाला थबई के है? हबई के है। का करबे? 1 रुपया जेब में है ही ना, नौकरी वाला है। ये देखे, या देख। 10 रुपये देखावत 10 रुपये देखत है। यही रुपये देख यही के लाई के फेयर एंड लवली लगाए के मुँह में लगाए लेता तब। यही पैसवा देख के तै मोटा नहीं है। यही। ले जो क्रीम ले मुँह में लगाए ले गोर होइ जे रची। क्रीम ना तोरी नहीं है, पाउडर रो दुनू बेला पोती तो का? इन्हें भगावा, हमार जीव भी आइ गवा अब। तोहे भगावा। हम न चला जाब का, तोके छोड़ देब, यहीं रहबे तई? जाए दे तू बिटिया, ऐसे ना बोला जाता है। उन्हीं के पैसवा से ऐसो आराम करत हऊ, ऐसे ऐसे साड़ी पहन के घूमत हऊ, लस्सी हऊ। वो न रहते तो तू इहे 6000 खरीदवाए रही ना आवे बिना नैहरे। जवन कहा तू तमन लिया। करवा चौथ भूखी रहे। करवा चौथ भूखी रहू, हमें भी ना जाना रहू। कबहू भूखी रहबै यही नाई। इन्हें कलूटू बिना करवा चौथ रहे। घरे में पकड़े रहे, मिठाई खात रहे, गुलाब जामुन। तहु यार अम्मी ना हमें एकदम उल्लू बनाए दे। ये कहूँ सावन सोमवार रह, निक दुल्हा मिले, बानर एस दुल्हा मिल गए। रहे के बा उहीं घर त का उनकर अपमान करत है, वहाँ तहिक मारे लागब। मम्मी हमार ठीक है, तोहू समझत होर का। इहीं रहतन तब तू। रहब हम इहीं। बर्तन माजा, इहीं भौजी बोकर हगऊ बहाया, इहीं रह तू, हम ना जा, भाग यहीं से। नहीं, तुम्हें राखे रहब, इहीं विदा ना करब। ऐसा आई हईन, कहत हईन कि जैसे करियवा दुल्हा, करियवा दुल्हा, पैसा खाए के मोटान जात हईन, उ नाय देखत है।